डॉक्टर साहब, कैसन दवाई दे, हमें तनिको आराम अभी तक भइबे ना करा। रुका भैया, हम तोरा के तगड़ी दवाई देब, अबकी आराम होइ जाई। हे डॉक्टर साहब। का चाचा? हे, हमरे लड़कवा के तबियत बहुत खराब बा, डोल हिल ना पावत बा, तनी देख लेते हैं। रुका, चेक कर दिया, तनकी उठा भैया, बैठा हो। बैठ। बतावा भैया, का दिक्कत बा तोहे? डॉक्टर साहब बताई, तू हंसबे। ना हंसब भैया, तू हमार मरीज है, तोहे देख के हम काहे हंसब? सही सही बतावा, हंसबे ना ने? ना हंसब भैया। का अब तोहे डॉक्टर साहब बताई, हे ला तोहे दिखाई देत है। डॉक्टर साहब कहते हंसब ना, हंसत है यार। अच्छा ठीक बा, ना हंसब, तोहार गोड़ देख ले, बतावा तोहे का दिक्कत बा है? डॉक्टर साहब, जौन हमार गोड़वा देखे है ने, उहे पता नहीं काहे बहुत सूजल हो। बाबू, इन्हें लोन हंसतन, दूसरे डॉक्टर के यहाँ लिया चला। चल सारी। मतलब मैंने और पातर रहा। बेटा, ऐसन पागल बहुत मरीज हमरी किहाँ आवत है। कहाँ झिंगन, बड़ा हाली हाली कहाँ भागल जात है? जाते ससुरारी भैया। सझवा का के ससुरारी जात है? अरे सारे, अगर भी नहीं गए तो पानी पिया भेज देते न। अब इतनी बेला चलत है, आइटम पे आइटम मिली, साँझे खाना मिली, रात भर सोई, बिन नहीं आराम से आई। अकेले जात है, हमहू के लिया चल। अरे तोके पहिले बतावे के चाहत रहा भैया, तोके कहे होई तब बतावा, उन्हें लोन थोड़े खाना बनाए हुई, कैसे तोहे लिया के चली? अरे यार, लिया के चल, अपने में से खिया दे भैया। अच्छा चल। चल। चल यार, अब यहाँ का खड़ा होत है? अरे भैया, घरा से वैसे चला आए, पैसवा भुला गए, खाली हटवा चल तो निक लागी। तहीं खड़ा रहो, हम सेब अनार लेके आवत है। जो भैया जुगनू, 1 किलो अनार ले ले, 1 किलो सेब। ठीक बा। ससुर जी गोड़ रखत हई। खुश रहा, खुश रहा गवहिया। और बतावा, का हाल चाल बा? और कुल ठीक बा। हे, 1 दर्जन केला लेके आई, 1 किलो सेब बा, 1 किलो अनार, टाइम टाइम से खाया जाया। ठीक हो गवहिया, हले सोनुआ घरे में धया। आराम बा अब? हाँ, अब आराम हो गवहिया। अच्छा ससुर जी, अनियार हो तो हम चलती अपने घरे। ठीक गवहिया। करे सारे, आइटमो ना खीबे का, घरे चलत है? करे सारे बकचोद है, देखत है हमरे ससुर जी केतना तबियत खराब हो, हमरे पैसा कौड़ी ना रहा, तबे हम तोके लिया के आए, हम कहते सेबो संतरवा खरीद देबे, वही बहाने चलो अपने ससुर जी के देख ले। सब देखे हैं तू अपने ससुर के, पैसा हमार दान कराया है। चल। पागल सारे। तनी एक बीरा महू बढ़ाए दे, हाँ। बढ़ाए बाटी भैया, तोहरो हिस्सा बनावत है। ए नौकर। का मालिक? तोन्ने दुनू मिला रूम खाली कर दे, 15 दिन बदे हमरे बाहर से रिश्तेदार आवत हैं, उन्ना लोग रही हैं। अरे मालिक, रूमवा खाली कर दे, दुनों भाई कहाँ जाबे? अरे 10-15 दिन कत्तो व्यवस्था देख ले, हमरे लड़किया के शादी पड़े वाली बा, रिश्तेदार कुल आवत हैं, तो हम उन्हें कहाँ रखब? अरे मालिक, तोहरे पास दुइये रूम थोड़ो न बाटे, इतनी बड़ी महल तोहर बाटे, और दूसरे जगह रखा उन लोगन के? नहीं, हम उन्हें घरे में न रखब, नया रिश्तेदार है, नहीं रखब, तो हम लोग दुनू रूम खाली करा हमार। मालिक, हमर लोगन तोहार पुश्तैनी नौकर बाटी, 10 साल से हमर लोगन के तनखइयो ना देता, तबो तोहार सेवा पानी करत ही, काहे हमन के साथे ऐसे करत है यार? मर्दवा, यह महंगाई में तोहन लोग के रहाई देत है, कम करत है, जौन तनखा देब, एक काम करा, खाली कर दे, 10-15 दिन बाद आई है। ना मालिक, हमने रूम खाली ना करब, चाहे जवन कहना बा। खाली ना करबा, चाहे जौन कही नहीं? हाँ। ठीक हो, जिन खाली करत जा। बैठा भैया। कहो, इन्ने सारे गजब जबरदस्ती करत हैं। बाप दादा इन्ने के नौकर काव रख ले हैं, कहत हैं पुश्तैनी नौकर है, हम खलिए न करब रूम। 15 दिन बदे खाली करवावत है, ना खाली करत हैं, एकदम से भगाई त इन्ने सारे हमार कपार फोड़ दइहें, हमें लागत बा। कौनो न कौनो बुद्धि लगाए तोहन लोग के हम यहाँ से निकालब जरूर सरऊ, रहाय ना देब अब हम। ए जुगनू, यहाँ बा, ए झिंगन, यहाँ बा। का मालिक? हम घरे में 5 लाख रुपया धरे रहे, तोहन लोग चोराए कहाँ धरे? अरे मालिक, हमने तोहरे घरे में गइबे ना करे, हमने कैसे पैसा चुराए ले? तोहई लोग घरे में हइये और केहू घरे में हव ना, पैसा के चुराए? को मालिक, जिंदगी भर हमने बाप दादा तोहरी के यहाँ नौकरी करे ना, तू आज हमनइन के चोर बनावत है। तोहन लोग पैसा चुराए है, ऐसे ना मनबे, रुका हम पुलिस लिया के आवत हई। देख ले साहब, ई दुनू सारे हमार पुश्तैनी नौकर हैं, लेकिन हमरे घरे में जतनी रुपया रहा, कुल चोरा लेहन। ओ भैया, जब तोहान लोग पुश्तैनी नौकर है यहाँ घरे के, एकर मतलब तोहान लोग के बापो दादा नौकरी करत रहा यहीं, तब तोहान लोग के वफादारी से नौकरी करे के चाही, चोरी काहे करत है? साहब, हमन लोगन एक्को रुपया ना चोराए बाटी, मालिक झूठे इल्जाम हमन लोगन के ऊपर लगावत हैं। अरे, ऐसन काहे करिहें, जब तोहान लोग वफादार नौकर रहबे, त ऐसन कहिहें तोहें? तो हाँ साहब, का बतियावत है, लइ जाबे सारे इनके जेले में करबे, चोर हैं सारे, हमार कुल रुपया चोराए ले हैं। ए चाचा, एक चीज ही बतावा। हाँ। घर में कैमरा ना लगवाए है आपने? नहीं साहब, कैमरा तो ना लगवाए है। अरे साहब, हम अपने पैसा कैमरा लगवाए बाटी, अब चला तोहे दिखाई। चला। अपने घरे में खुदे चोरी करके इन्हन लोग के, सरऊ लोग के पुलिस बुला के फंसाई, तब इन्हन लोग के समझ में आई। कुल सारे चोराए के पुलिस बुलाए के बझाई। ओ चाचा, मतलब तो कैमरा साफ साफ देखा तो चोरी तू खुदे करत है यार। का करी साहब, इनने सारे बाप दादा के जमाने से ऊपर रहत हैं, दुई रूम ले हैं हमार, हम कहे खाली कर दे, इनने सारे खाली ना करत हैं, तब ई ड्रामा हम करे रहे साहब। तोहन लोग जा रूम कब्जा करा, तोहन रूम खाली मत करा, नाम ले जाती जेल। ठीक बाटे साहब। अरे साहब, ऐसन काहे करत है, हमार रूम इनने ले लेइहें। रूमवा ना, तोहर घरा कब्जा करिहें, झूठ काहे बोले? ए बाबू। का है रे? कहाँ जात है? अबे जात ही धंधा, 10 रुपया कमाब, घरा बैठ का करब रे भैया? धंधा तुराए जाए के पहिले खेत बारी, घर दुआर बाँट दे, अलगे कइ दे, तब ओकरे बाद जा धंधा पे। का रे साले, ई कवन भूत तोरे सवार होइए खेत बारी बँटवावे के? हमरे चाहे जौन भूत सवार भयो, तू खेत बारी बाँटा। नाहीं, खेत बारी का करे बाँटब सारे, तैं खेल खाओ, आराम कर, तोके करे का हो? हमार हिस्सा ना बा, ना बँटबे? अरे सारे, हिस्सा हो त हिस्सा अब्बे से लइके का करबे? जब हम बुढ़ाइ के मर जाब त हिस्सा ले ले दुनो मिला बाँट बाँट। तू बुढ़ाए के मरा चाहे जिन मरा, तू हमार खेत बारी घर दुआर बाँट के अलगे हमें कइ दे। का रे सारे, ओकर शादी बियाह होई हो झिंगना, तोर सदियो बियाह ना भा हो, अगर अलगाई जाबे त कैसे शादी बियाह तोर होई? तू हमरे शादी बियाह के रहे त चक्कर में पड़े के, ना होई, ना होई, तू हमार खेत बारी हमें दा बाँट के। देख, हम तोर बाप हई, हमार धरम बनत हो तोरे शादी बियाह के चिंता करी सारे, कैसे कहत है कि न चिंता करी हम? का भाई? कहत बा सरवा खेती बारी कुल बाँट के अलगे करा, हम एक्के में ना रहब। अलगे करा? हाँ। काहे अलगात है रे? हमार मन कहत हम अलगात है। अरे सारे, कौनो वजह होई, कौन तोर मन हो? कमाए कमाए कुल रख लेते हैं, एको रुपया देते हैं केहू के? देख लिया असलियत बाबू ने। अरे, ई सारा मारी पूरा हमार घर गोड़ के धई देई। तू बिगाड़े है मर्दवा, तब गोड़त हो ने। का करी बताओ? तो बाँट दे सारे, दे ना, जौन हिस्सा आवत, दे सारे के। चल सारे, खेते में ही लागे, हम बाँट के दे देत हई। तोहरे ऊपर हमें विश्वास ना बा, हम जाती नेकपाल बोला के लेके आई, बाँट के हमें तब जाके देइहैं नेकपाल साहब। का रे, खेती बारी हमार और नेकपाल बाँट के देइहैं सारे? जो हमें विश्वास नहीं बा तोहरे ऊपर तो कैसे हम तोहरे बात मानब? जो सारे, नेकपाल बोला के लावत ही लागे। जात हई। जो, आज कामे पे ना जाब सारे, आज तोर बंटवारे कइ देई हम। ए बाबू, बाबू, बाबू। आओ रे। हाँ, बोला। ये नेकपाल साहब आइ गए, चला बंटवा वहीं लागे। चला साहब, 1/2 कइ दे। चला। 1/2 ना, 1/3 ही लागे करा ले, अपना हिस्सा लगवा ले। रहा सारे, हम मांग खाए ले, तोने अपन अपन हिस्सा ले ले, जिया खा बस। चला। चला। यह देख ले नेकपाल साहब, हमार चक हौ, यही के 1/2 आधे आधे कइ दे। एमन आधा आधा का करे बा? बीचों बीच एक ठे मेड़ बांध ले जा। अरे, उ हम कहत रहे, लेकिन ई सार ना माने, कहे नेकपाल के बोलाए के लाइब, तबे मानब, तोहरे विश्वास ना हमें। तो तोहई कह भैया, जवन करे के होए, ई सारा संतुष्ट होइ जाए। ले भैया, फीता पकड़ा। देखा कितना तेज लपक के फीता पकड़ा थे सारा उजन। अच्छा, सारे के अलगाए जाए, कैसे अलगाए, बवाल खतम करा। बस वही रोक दे। आवा भैया, निशान लगा दे बाटी, एक बगल तू होइया, एक बगल तोहार भाई होइया। हे नेकपाल साहब, तनी आवा। का हो चाचा? का हो चाचा, मत करा नेकपाल साहब, हम बवाल मिटावे चाहत ही, बतावा, ई हमार खेतवा बिक जाई? काहे ना बिकी? कितना पैसा मिल जाई? 50 लाख रुपया। केउ ग्राहक हो? हमही के दे दे। ठीक हो, पैसा दे, खेत ले ले। ठीक हो, ले। जा भैया, तो फरुआ लेके आओ, मेड़ बांध ले अपन इस वजह। कहाँ मेड़ बांध लेबे? खेतवा में। तोहार बाऊ खेतवा 50 लाख के हमें बेच देहेन। तोहे मतलब तोहे खेतवा बेच दे? नहीं सरऊ लोग, हमरे जीते जी तोहन लोग 1/2 करबे, हम देख पाई सारे। चलो नेकपाल साहब, तू ट्रैक्टर बुलावा, जोतावा, बुआ, तू लेकर खड़ा है। ए बाबू। का रे? चबिया दे तनी, जाती घूमे। ओम्मन तेल ना हो जवन चबिया मांगत है यार। तेल ना हो? तब का? का करे तब लिहे या तेल ना हो तो? अरे सारे लिहे, इमरजेंसी में कतौ आवे जाए बदे, तनकिस तेल बा दे दे तोहन सरऊ, नई नई गाड़ी आहे ने, मोटर जल जाई, 5000 लगी हमार। 5000 लगे चाहे 10,000, चाबी दे, हम जाते ही घूमे। का रे सारे, जब तेल ना हो तो कैसे घूमे जाबे? तेल ना तब का करे खरीदे है यार? खरीदे है अपना बदे, आवे जाए बदे। उन्हें आग लगा दे, जरिए नहीं तो हमें चबिया दे दे। चबिया दे दे? हाँ। रुक कुत्ता सारे, हम केहू से पैसा मांग के लावत है, देत है, तेल भराई जाए। हाँ, चाहे जैसी मांग के लावत है। सरऊ नहीं घेगा कैसा था, मुंह कैसा था, कुत्ता सारी नहीं तो। ए सोनू, कहाँ जात है भैया? का है बतावा? तनी हमरे दुई चक्का के उद्घाटन कर देते भैया। बैक मार देबा, इतना दिन होइए तोहे दुई चक्का ले, तोहर उद्घाटन ना भाई, हम उद्घाटन करब। जहिया से लइका है भैया, जहाँ तहाँ लग गिर जात है, घरा मारे हमें गरियावत हन, कहतन सोनू का आंगन बढ़िया हो, उनसे उद्घाटन करवा ले, तब गाड़ी बढ़िया चली। अरे चाचा, हमार कौन आंगन बढ़िया, हम कौन उद्घाटन करब, मरता हूँ है। एक दाँय कर देख ले भैया, के जाने हमार गड़िया बढ़िया चले लागे, जहाँ तहाँ लग गिर जात है हम। अरे चाचा, उद्घाटन करब, 200-400 रुपया चाही। त एको रुपया मत दे भैया, तोर आंगन से निकल, खाली चल के हमरे बुलेट पे बैठ के उद्घाटन कर दे। ठीक हो, अच्छा तू चला, हम आवत है। ठीक भैया, जल्दी से आओ। ए जुगनू, जुगनू हो, जुगनू। का हो? तनी 500 रुपया उधार देता भाई। का करबे पैसा? बड़ा जरूरी है, दे भाई। पैसा ना बा। दे भाई, बिहान तोर हम दे देब। तो ठीक बा, हमार बिहान ख्याल से दे दिया पैसा। बिहान शाम तक तोहर 500 रुपया हम कत्तो से लाई देते भाई। हाँ, ना देबा, हम घरे आइए मांगे। ठीक हो, आइए भैया, ना देब तो। ए चाचा, चाचा हो। का भैया, आइए। लावा उद्घाटन में कह दे। ए झिंगन को चबिया लेके आओ रे भैया, सोनू आइए। ला भैया। लावा जना, तू हमें यहाँ काबिल तो समझा। अरे भैया, तू हमरे गाड़ी बैठ जाबा, हमरे गाड़ी के उद्घाटन हो जाई। बस जान लो, उद्घाटन हो गया भैया। अब चाचा, उद्घाटन करे थे ला, 500 रुपयो लेके आई, ले ला। 500? हले भैया, जो तेल भरा ले, जहाँ जाए खो जाओ। को मर्दवा ही लागे कर तेलवा भरावत है? अरे तेलवे बदे ती कुल ड्रामा करे है, और का तोहार आंगन से इतना बड़ा नीक हो, जौन हम कहे, चला उद्घाटन के तोहार आंगन नीक बा? तेलवे बदे कुल ड्रामा करे है, ले जो। एक मर्दवा नहीं तो। तेल भरा के चला। अउ तू दिन भर दूध पियत हऊ तब डोल पावत हऊ। हे झिंगना, हे बोरिया पकड़, कोटा पर राशन मिलत हो, लेता दौड़ के तो। तू जा बाबू लेते आओ, हम जाते के बान्हे। सारे धान बैठा तो खेतवा में मनई लाग है, उन्हें हम दाना पानी देवे जात हई। ले दौड़ के लेके आओ। बा, मर्दवा खटाक मार ना आवत है यार। को कोटेदार, हमार 6 यूनिट बा, काहे 3 यूनिट देते हैं? अरे भैया, राशन जहाँ चालू होत वहीं कमीशन देवे शुरू कर देते हैं। कै भर बचत तो तोहे देब कि हम लेब? बेईमानी करबा, ऐसे कमीशन देबे? ए कोटेदार, राशन दे। अंगूठा लगाया है? ना लगाई, लगाई ला। अरे मर्दवा, घरो भरे के अंगूठा लागी भैया, केवाईसी होत हो। ई कौन नियम हो? अरे यार, तो हम लोग कपार मत खा भैया, चिल्लवाए के हमें मार ना होता, जा घरो भर लिया का बा। ए बाबू, रसनवा देहेन ना, कहतन घरो भर का अंगूठा लागी तब मिली। घरो भर का अंगूठा लागी तब मिली? हाँ, पतन कैसन कहतन केवाईसी होई। तोसे साले कौनो काम ना होई। चल देखी कौन केवाईसी करत है नोन। का हो कोटेदार, कैसन कहता पूरा परिवार का अंगूठा लागी? अरे चाचा, केवाईसी हो तो अंगूठा लागत बा। तो हमार तो कुल परिवार बा बम्बई हो। अरे चाचा, तू हर महीना चार बोरिया लइ जा। उठाओ झिंगना, ले चल। ले जा।